होत ना, हम तोसे बियाह ना करी थी, जान ले, घरे में ना आई हम। अच्छा ए भौजी, हमर सुना। का बा, का देत बाटू है? बोलू ना, बता देत ही। भाई, नियत ना सही है, हमने बता दिया। का मतलब? का मतलब? नहीं, नहीं, का कहे के मतलब है तोहार? छिनरा है। अरे, पता नहीं कौन ने बनाओ, ठीक है ना? हम जानते ही, इतना दिमाग होत ना, तू अपन मेहरारू समझा लेते। अबे तब इनो कचर कचर होत रहो, सुने। अरे। हाँ, का करता है? अच्छा, धान लागे लाग? चला ठीक है, अबकी लगाए लें सब, हमरे बिना रहेन ज्यादा सही बा। हरदई हमहिन परेशान होत रहे, अबकी सब परेशान होइ जाए को। हाँ, लागे, तनिक देखा कब लागत, अब हमका पता नहीं। दीदी। का? का दिन धोतिया पहिन ली नहीं, बर्तन धोक बा, तनिक धो दो। अरे बहिनी, तू धोती पहिन ले बाटू, त बर्तन अब ना धोबू? अरे बहिनी, नेवता जाए के रहा, ई बिना पहिन लीन ही हम। अब धोए देबू का, छोट के होइ जाबू का? कबो तोका कहित ना, आजे कहत ही धोवे का। हम कहत ही धोतिया पहिरे से पहिले बर्तनवा धोए ले हो, तो हमहू अपने ससुरे से जब हियाँ आवे लागित ना, खाना बनाए के, बर्तन माज के तब आइत, अगर संझो के आइत तब हो। का कहे के मतलब बा, हम मान साइड के तो जाइए। अब हम आए तब एकरे एरखा दोख में तू बतावा, तैयार हो भगी बाटू नेवता, बर्तनो ना माजे या सुबेरे खाना बना। सुबेरे को खाए ना रहे ने, ई बिना ना माजे, और जाए के माज ला तनी क्या है? आजे कहत है, रो रो तोका खाइत ना, रो रो तू जा रहा, तू खाना लाइके दीत है। बतिया सही कहत गया है, लेकिन हमार पेट पिरात है, माज ना पाउब बर्तन। अबे तो फोन में बैठ बतलात रहो, पेट पिराए लगता है। अरे भौजी, फोन से बतलात रहे का, दौड़ के थोड़ी बतलात रहे, बैठिन तो रहे है। हाँ, तो बैठ के बर्तनो माजे के बा, का हुआ दौड़े के ना बा लइकियो का? ओमा ना भाई, जरा बर्तन रगड़ब ना, हमार चूड़ी खराब हो जाए। अब हम देखा पहिन के अपने ससुरे सबे निकाले ना बाटे। अच्छा, एकर मतलब बर्तन ना माजबू ना? ऐसा करा, तू जरवा जरवा माज ले, छुट्टो रहा दे, हम संझवा कहीं खाए के बाद माज ले। अरे जरवा माज ले त का छुट्टो माज ना पाउब, का हुआ हम? हमरे ससुरे में ना जानती है, गैस पे खाना बनाई तो चूल्हा ना बाटे। और माँ के जरा बर्तन माजे का आदत छूट गया, यही रहत माजत रहे, अब हम छूटत ना हमसे बर्तन। तोहरे न बियाह कर्जा अबे तक हम भरत ही, भरत भरत जिंदगी हमार बीती जात बा, तब तो लेब ना कहूँ हम, एका लेब, ओका लेब, फ्रिज लेब, कूलर लेब, वॉशिंग मशीन लेब, ई हम कंगाल होइ गए है। अरे भौजी, का तनवा मारत या, सब अपने नंदी के देत हन, सब सामान तो तुहू दे बाटू, तुहू तो अपने नैहर से पाए हा। हाँ, तो हमार नैहर दे ला रहा, तो हमका दे सो तोरे भाई के कि मड़हिन ब्याह, मगर तू एका लेब, ओका लेब, गिनाए गिनाए एकदम बेचारे कंगाल बनाए दे बाटू। 400 रुपया भी दिहाड़ी बा, कमात हन, 300 रुपया भर देते हन, 100 रुपया बचत है, 100 रुपया में घरे खर्चा चलावे कि हमार शौक श्रृंगार करावे। भौजी, लेकिन जितना तू बोल रहा होती है ना, उतना भैया हमरे कभो ना बोले हैं, भले इतना दे दे हैं। कहेन दीदी, बियाह मा पड़ा रहन, कहेन दीदी, जोन तू मांग लेबू, हम देब, हाँ, कर्जा तो भर ये ले। बिना तू बड़ा बड़ा मुंह बांध हूँ ना, हमका एका चाहिए, ओका चाहिए, तोसे हमार जीव भी आई के भैया जान लिया। ए, का बात जीव भी आई क्या है यार? बहुत ज्यादा टिपी टिपी जबान चले लाग गया तो है। कुछ नहीं, ये कहता नहीं बर्तनों धो ले, हुए कहा बेटी ना धोबे, तनिक धो ले, हम जात रहे तैयार होई गई नहीं तो का है। तो जानत रहू तो काहे तैयार होई गई, बर्तनवा माज के तैयार भय हो तू। अरे हम खाते दू ठेका देला बाटे, टाइम लागे तैयार करे में, हमहू तैयार होब। हाँ, तो कौनो हुआ जरूरी ना, ना फाट पर दिन रहे, समझत या कि ना? हाँ, क्योंकि आधी रात की जावा जात है ना। आधी रात तोरे हियाँ के कब, मतलब, चलावत हन, दिनम चलावत हन, आवत हन वह आधी आधी रतिया कहीं। हमार जितना बहिन बहनों बाटे, सब टाइम से आवत है, ठीक बा? हम टाइम से जाब। फिर जा चुकी है, हम लिया के जाबे ना करब। अब ज्यादा उल्टा सीधा बोला ना करा बहिनी के, हमरे बता देत है। भैया कहत ही, हमरे बियाह के जौन कर्जवा बची हो बताया, हम कह देब भर देई हैं। अरे, तुहे कर्जा के बात करत दिया है, इनका तो मुँह ही चला रे बस। इनके बाप महतारी का देहे है साला, का देहे हो कुछ जानत? हाँ, बिना कुछ लेन तो बियाह कैले हाँ। फालतू मुँह ना चला करे, तब बता तो देते। खिचड़ी खा ले, वो हो, कहीं बैठ गए रहे ना, ऐसे लागल बा जैसे कुछ आँखिन ना देख रहा है, पायन ना रखा, वही जे धने दौलत से उनके घर भर गया। अरे रे, वह दाई दे रहन, जौन आटा सिकड़िया, जौन पानी चढ़वाए के, वही धन दौलत से हमार घर भर गवा। अरे हम कहते चाहे पानी चढ़ा के दे हो, चाहे जौन दे हो, देहन तो का मुँह फुलाए के बैठा रहे, तत्काल का तो मिल जात है, कहूँ के पेड़ लाग बहिला लेंगे रुपया। जब ना खात पियत रहे, कहे लेके आए हैं, चाहे जौन लेके आए हो। भाग गए ना, डुप्लीकेट दे, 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 कहत गया, भर गया घर दुआर हमार। एको रुपया के सार नहीं बिकान हो। हम कहा दे, बियाह जब तय करे, तबे बता देते, हम ये लेब, उनके औकात हो तो करते, नहीं ना करते। बताए रहे, बताए रहे, लेकिन बस कहाँ अपने बात के आगे कुछ मनबे नहीं करते, हमके चला ठीक है, बताई हमहू। अगर हमार बियाह पर हमका पता होत ना, हम तोसे बियाह ना करी थी, जान ले, घरे में ना आइत हम। अच्छा ए भौजी, हमर सुना। का देत बाटू, हैं? बोलू ना, बता देते ही। छोड़ दे, बाबा, जनती ना तू हमका। रहा द भैया, जाती हम बर्तन माज ले, बर्तन माजे बिना झगड़ा करती हैं, लड़ा जिन तू सबके। कुछ ना, बर्तन उर्तन ना माजे जाए। पता है, बैठे यहाँ दुनिया भर के कानून करे यहाँ आके। तू बैठा, देखी तो आज इनका हम सही कर दे। एक जनी घरे बैठी हैं, कोनो काम नाहीं ना, उनका खेती बाड़ी से कोनो मतलबे नाहीं ना, हम करी त होए। ओ भईवा। का बाहू? हमका लागत है अबकी गाँव भर में सबसे आगे धान लगाए लेबे। एकै मतलब तू बोली बोलत है, बतावा, अबकी पहिले लगा ले, चबाइ के बोलबे करबे, जानत ही। का चबाइ के बोलत ही यार? हाँ, जान ले, हमइन तो लगाए यही, तो अबकी तोहरे लागत है, जान ले। तोहरे असन मनई गाँव में रहिए ना, धान का कुछ न लाग पाए। बताओ, साले पापी है सबके गाँव में। केथक पापी यही है, केथक पापी यही? साले पहली नंबर तो भगवान ना बरसत है। हाँ, तो हम फोन लगाए रही ना, हम धान लगा ले, अब जिन बरसा। अरे साले, हमार का मतलब बतावा ढंग से, जो ना वोल्टेजो ना आया होता है कि मशीन चलाई, जो ना खेत भर के धान लगाई ली। हाँ, तो हम बिजली वाले फोन के बताई ना कि हाँ, बिजली सही जिन दे, हम धान लगा ली। कौनो पता ना ने, सारे लाइन मैन से मिलके गेम खेलत होबे तू। हाँ, हम का सब कुछ हमइन करते हैं, इतने हमारे अंडर में होते हैं ना कि हमारा खेत भरा रहा 24 घंटा। अरे भरा रहे सारे, जो ना मेहनत करे के ने कहा, खेती में मेहनत करबे तबे अनाज होत। बतावा, मेड़े मुस बेलाव भा, सब पानी दूसरे खेते में उतर जाता है। हम कहत ही मोटरिये चलत रहत, हम एके बात करत ही, मेड़वा के बात ना करत ही, समझे कि नहीं? अच्छा, ये बताओ महंगू। हाँ। तोरे मेहरारू खाली यहाँ कि नहीं? काहे का? अरे तो यार, चलती लगवा देती, काहे पनिया बहुत जल्दी सोखत है खेतवा हमार, टिकते नहीं ना पनिया। ना खाली। का मतलब? ना खाली। अरे यार, लगाओ गाय ली ना, दिहाड़ी दे दे भाईवा। हमार मेहरारू तोहरे खियाँ दिहाड़ी पे जाए काम करे? अरे गाँव पटरी हम मतलब के ओथक नाते चली जाए यार। तोहार नियत ना सही है, हम ना भेजा अपन मेहरारू। का मतलब? का मतलब? नहीं, नहीं, का कहे के मतलब है तो है? छिनरा है। अरे बता देते ही महंगू, होश से बोले, बता देते ही। साले। गाँव में आज तक हमका केउ कह ना पाइस। हम तो कहत ही। अरे तू तो कहबे करबे, तू तो साले देख के हमका सब दिन जरे है और जरबो करबे। अरे हमका ना बताओ, तू आपन देखा बस, समझे कि नहीं? साले नहीं के भूमि बेसो भूमि ना रही, तो हमरे बाबा बनाए देहन, सबके रहत है। हाँ, सब तोरन बाबा देहे, हाँ, हमरे पास तो कुछ है नहीं। कुछ ना, ना, साले खाए बिना मरत रहा तू सब। हाँ, तोहन जियाए है ना? हम ना जिए, हमरे केहू जियाए यहाँ। बहु आ रहा, तू का देखत रहा? अरे सब बतावत रहेन हमका। हाँ, तो बताए पर विश्वास ना करा जा, जा वापस धान लगाओ बस, समझे कि नहीं? चलो ठीक है। यहाँ पिचाल करे। हाँ, जा साले अगले साल सबसे पहले धान ना लगाए ना, तो बताई तो। देख ले। हाँ, देखे। हाँ। कहो बुधई, बुधई। हाँ भैया। अरे बहरवा हो गया यार। हाँ, बोला। कहते ही यार, धान लगावे के रहन हमका बिहान पर, हम चला चलते हुए मेड़वा बनवा लेते हैं। भैया देखा, हम मेड़ ना बनवा पाउब। अगर दिहाड़ी देत हो तो भले बनवा लेबे। अरे यार, दिहाड़ी ना, कोई कहत के तो बा, कोई कहत के हमार, तू अपने कहत के रख दे, हम अपने कहत के। अच्छा, उस तरह का, तब फिर हम आपे मेड़ न बांधब, अपन जा तू आपे बांध ले। अरे यार, न बांधबे तो हमार पनिया भरब तो सब तोरे खेतवा में चला जाए। भैया देखा, पानी आज तक केउ रोक ना पाए, हम रोक ना पाउब पानी। हाँ, अब तोहार गर्ज थोड़ी है, तू तो माटी निकलवा खाल करा दे यार। हमार गर्ज हो चली, ओकर हम बान्हत रही। हाँ, तू बान्हा, बान्हे कोई भाई, अब नहीं तू माटी निकलवा दे। उहे करे न पड़े, हमको लागत है। और का, हम देखा भैया, बान्ह ओन ना पाउब अबे। अरे यार, चला, चला भाई, नखरा जिन करा, धान लगावे सीजन ये है। नखरा नाही, जाने अबे हमका औरो काम बाटे, तू जाके धान आपे लगावा, हम तोका रोकत नाही। हम जात ही बान्ह लेबी जिन, क्या हमरे के हम खसकाए द्या। ऐसे कैसे बान्ह लेबे, खसकाए देबे? अरे यार, हर दांव तू छाँट लेत है, जानत हो, अब हमहू बान्हब तब सोझ होए। हम कहते छाँट लेत है, जौन खनवा दे, अब कैसे छाँटब बतावा? खनवाए बाटे तब छटौबे कर, जौन बह जात है मैडम। हाँ, तो ओका हमार जिम्मेदारी ना आया, समझा? उ पानी के रोका तू। अरे यार, रोकब तइये जब चल के मेड़वा बनवउबे सथवा, तबे तो रुके पनिया। हम मेड़ बनावे ना जाब, सीधी बात बताए देत ही हम, अब बार बार हमसे वही ना बोलवाओ। मतलब ना बनाओगे? हम मेड़ ना बान्हब अभी। हम जाती बान्ह ले, फिर बाद में बोले कि ना ठीक होए ना। वो तो देखा जाए फिर बाद में ना। का देखबे तू? फोन करे रहा बे। हाँ तो का तो चला तेरा सथवा। हम अबे साथे ना जाब यार, तू जा। चला ठीक, हम जाते बान्हे, बाद में बोले कि ना ठीक होए ना, बता देते। चला, वो तो देखब हम। हाँ, मेड़ बनवा। ले, बाद में कुछ बोलिए, ठीक न होए। का हो भगत, कहाँ इटिन मिनाए के जात हा, फरुआ उरुआ ले हो? अरे यार, मेड़ बान्हे क्या है और कहाँ जाते हैं? अरे, तो मेड़ बान्है गया, कहाँ तो हाँ मेड़ टूटा है, जौन मेड़ बान्है चला जाता है। एक लहरा भगवान बरसिहैं ना, बस मेड़ बान्है गया है। अरे यार, धान न लगाउब का? बताओ तो। अरे धान लगउबे, हमहू जानत ही, लेकिन बगैर मेड़ो बान्हे लाग सकत का? हमार तो मेड़ कबो ना बन्हवाई। तो तोहार बरोबर है, कहाँ बन्हउबे? हमार जौन बुधई है, बगलिए मटिया खाल करवाए देहे हैं ना, कट जात सब, वही में बह जात है। अच्छा। और गए कहे जौन से चला बनाए लत, कहत हमरे पास टाइम ना, हम नहीं बनाओ। तो अगर जो जा बांधा। तोहका एक जुगाड़ बताई यार, तू बच जाबे। हाँ। ओ भाई खुदा यहाँ इतने, आ तू बोलवाओ जेसीबी, 3 फुट मटिया निकरवाई ले। हाँ यार, मटियो बेच दी, पैसो मिल जी। पैसो मिल जी। अब बारिश के सारा पानी ना चौगिरदा तोहरे खेतन में आए को लियाई जे, तोहका सीजनिया सिंचऊ के न होए हो। लेकिन यार, तू दिमाग हमको लगता गलत देता। काहे? अरे यार, मटिया निकाल ले तो फिर कहाँ में पैदा होई? ऊपर वाली मटिया में तो होता है। अरे यार, हम कहत ही तनी दूर के मटिया छोड़े रहा, ओका घेरवाई के फिर लाए वही बराबर कइ द्या, ओकरे बाद पाँच डलवा द्या, दुई टाली होई गए एकदम टनाटन। तू हमका उल्लू न बनाओ, ठीक है ना? हम जानते ही, इतना दिमाग होत ना, तू अपन मेहरारू समझा लेता। अबे तब बहिनो कचर कचर होत रहन, हम सुने। अरे तो यार, अब तनी तुनी तो होए है ये, तोहरे नाई घरा होत कचर कचर। कहाँ होत हमरे घर? दो भाई मार होत, पटकी के पटका बतावे बैठा दुनिया कानून हमका आई। अरे तो भाई भाई में होत ना। हाँ। केसी होत रहन? तोरे दीदी आए जो उनसे होत रहन। अरे यार, अब तोहका हम का बताई? अरे, एक और एक काम में बिना कह दे रही, वे तनिक होई ये बातचीत बस, बाकी ज्यादा कुछ होत ना। मेहरारू माँ बहुत सीधी है। हाँ, वो तो देखी सीधी है, डर के मारा। तोरी खान हम बोकड़ी बन के ना बैठा रही घर में, समझत है कि नहीं? अब वह फालतू मुँह ना खुलवावा, जा, जा पे काम करा। हाँ, हमरो दीदी अरे आवती, कबो एको काम ना करती, तोहरे देखे बर्तन धोआ, कहत रही, बर्तन धोआ नहीं, खाना दे भी करब, वो करब। तोहरे दीदी हरे कब कमवा करे रही, घूमत रही सब दिना, गए यहाँ उहू कमवा ना करती, समझत है कि ना? तू जा, बस रोज होत कचर कचर। तू जात है कमवा करे ना। जा, अपन काम करा। ला दिमाग बताओ, 4 फीट हम 3 फीट खुदवाए दी, साला वो तालाब बन जाए, जना मछली हमका जिया हो क्या है? ऐसा ऐसा दिमाग देता है।